हाल है? नूना यहाँ बैठिस, हम पूरा गाँव घूम के आइस। भैंस खरीदी चलिस है। क्या नूना नूना लगा के रखी, मोर घरे खतम होइ गया नूना, तोर नूना के चक्कर में। का नूना बोली, वो तोर साथे रही तो मोर सब नास होइ जाई, के ढूंढी ना। अरे वहाँ गइस, भैंस देख के आई, बहुत बढ़िया भैंस है। अरे नूना, भैंस देखे के चक्कर में तू मोह बझा दिए। ओए गाँव में 3 दिन लेके भैंस मोह घुमा के देखाई, मोर साला पुलिस मोर घर आई रात के, ओके भैंस छूट गई। अरे नहीं, वो 50,000 का देइस इधर, चलिस खरीद के लाइस ना, तुरंत चली वहाँ बद्दी सुल्तानपुरा बेच देइस। ए, मोह 50,000, मोह 50 रुपया नहीं बा, तोके 50,000 लागल बा। अरे किसी से ले दे देइस। ए, नूना, उसके बाद उसको वापस कर दिया। ना, मोह तोर साथे धंधा ना। साला मोह पकड़ के भैंस पका के खिंचा, साला घर रहे रहे। का देखी? अरे वो तो पुराना हो गई, टूट गई ना। फिर ठीक हो जाई। ना, ना। अरे चलिस ना। ना, ना, अरे नूना, ना, चल ना, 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 ना। कंचोद्या, मोहे काहे फसावत है तै? अरे चलिस।